अरे एक दिन खातिर बन जातू हमार मोर सजनिया, एक दिन खातिर बन जातू हमार तू फुलगिया ना। हमार तू मेहरी बनतू हमरे अम्मा के पतोहिया, एक दिन खातिर बन जातू हमार मोर सजनिया, एक दिन खातिर बन जातू हमार मोर सजनिया। दहिजरा क पूत करेठवा कलुआ, तोका भगवती माई लूट के लइके जाए। उल्टा सीधा गाना तू हमें देख के जौन गावत हो ना, अब चली थे दक्षिणाहा से कहित बाटी। हे सुनो फुलगिया ना, तुहैं देख के हम गाना नाई गाइत बाटी जानियो, और हमें तुहैं देख के कोनो गाना गावे के शौको नाई लाग है। उ तो हम अपने ऐसे गुनगुनाई थई। तोहरे जैसन ना 72 जनी हमरे पिछवा घूमत ही, बढ़िया ही। इनसे प्यार काव करित बाटी, ये तो खोपड़ी चढ़ी जात बाटी। नाई बोली थे, नाई बोली थे, तो एकर मतलब ई थोड़ो ना है कि तू हमरे खोपड़ी सवार हुई जाबू। अब तू हमार गाना गाए बंद कर देबू। अरे तो दहिजरा क पूत रे, तो हम्मे देख के काहे गनवा गावे ले, काहे देख के गनवा गावे ले, वैसे काहे नहीं ते गौते? ऐसा ना है फुलगिया ना, हम्मे तो लागत है कि जब हम गनवा गाई थे ना, तो तू सुने कत्ती खुदे हमरे पीछे पीछे चली आवत हो। तुहैं देख के हम गाना नाई गाई थे, जहाँ हम गनवा गाई थे वहीं तू हमरे पीछे पीछे काहे आई जात हो, हम ही नाई समझ पाई थे। तू दहिजरू क पूत यस नाई मनबो, दक्षिणाहा से तोहार शिकायत करे के परी, और हथवा गड़वा जब टूटी तोहार ना, तबे समझ में आई। जाओ, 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 जैसे तुहैं कहे खुद कही दियो, हम केहू डराई तो राइत नाई है, जानियो? उ तो अब पता ही चल जाई, तू डरात हो कि नाई डरात हो। का भई रे कलुआ, हाँ? का दोने तू लड़त हो हरदम, हाँ? हरदम तोहन के लड़ाइये चालू रहत है, मने कौने बाती पार लड़त है? देखा छु बड़की अम्मा, हम बैठ के लड़ी पे गाना गाई थे, अब ओकरे बाद में ये काव कहत ही, हम्मे देख के तू गाना गावत हो, या नहीं हम देख के काहे गाना गाई? हम्मे तो लागत है बड़की अम्मा ना कि जब हम गनवा गाई थे ना, तो ये नहीं पीछे पीछे चली आवत ही, प्यार करत ही हमसे ना, लेकिन इजहार नहीं करत ही। कहो फुलगिया ना, ई बात सही है कि कलुआ जब गावत है तब तू आवत ही? अरे बड़की अम्मा, ई दहिजरा क पूत जहाँ देखो, कहिया गए रहन चिखुरी बाबा में घास काटे, उहाँ है जैसे देखिस है, उहाँ पहुँच के गाना गावे। और अपना आवत है तो ठीक है बाय, दो ठो लुंगड़ा लेके आवत है, मनियमा पितुआ के लेके आवत बाय। अब ओकरे बाद में हमें परेशान करत है राही भर। अब्बे बताओ, गाँव गिराव के केहू देख लियाई, तब का हमारी इज्जत रह जाई? और हमार मम्मी पापा कहूँ जान गए, तो मार के हमार हाथ गोड़ तोड़ दी है। और यका दहिजरा क पूत केतना दाई मिनहा करी ला कि हमें देख के गाना ना गावा कर, ना गाना गावा कर, लेकिन ई मानत नाई है। करे कलुआ, ते काहे ओका देख देख के परेशान करे ले, काहे ओका देख के गाना गावे ले? कहूँ दक्षिणहिया जान पाए ना, तो तोहार हथवा गड़वा तूर देई हो, जान लियो। और ओकर मम्मी पापा कहूँ जान गई ना, तो और तोहे खूनी है धई के, तब हमहू नहीं बचा पाए तुहे। जाओ बड़की अम्मा, तुहे काव हम बताई, मने हम ओकरे मम्मी पापा से डराई थई, हैं? कि अपने मम्मी से हम डराई थई? खाली डराई थे तो तुहसे डराई थे। अब गाना गावे के हमरे शौक लागत है, तो हम कहाँ अब अकेले बैठ के हम गाना गाई थई, तो यन्हे बड़ा मरचा लागत है। यनहु गाना सुने के रहत है मन तो चली आवत ही, नाई सुने के बाय तो कनौ में अपने उंगली कही है, ना सुनाई। एकर मतलब तू नाई सुधरबो, हमें देख देख के गाना गइबे करबो। गाओ तू, गाओ, अब देखो तोहार कौन हाल होत बा। हाँ तो बड़की अम्मा गाई गाना। हम नाई जानी तनी, तू गाना गाओ चाहे जौन मन जौन करो, दक्षिणहिया जान पाए तो तोहार हाथ गोड़ तोरी, हम नाई जानी। कि गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो, गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो। बहुत सही बेटा, बहुत सही, बहुत बढ़िया लाइन पे जात हो तू। और गाना गाओ, और गाना गाओ, बहुत बढ़िया गाना गायो, चवन्नी नाई है ना, इनाम दे दी तुहें। जैसे तुहू कम हयो नाई, जानियो, वही के नक्शे कदम पे तुहू चलत बाटो, तू कम नाई हो, समझो? बड़की अम्मा, हमरे नक्शे कदम पे बड़के बप्पा नाई चलत हैं, हम उनके नक्शे कदम पे चलित हैं। चुप रहो सारे, काहे आगी लगावत है? तोर मामला सुनेन तो हम दौरा दौरा चलाएन, यहाँ हमरे मामला गड़बड़ाई जाई अब्बे। जाई थे हम और दक्षिणाहा से गोहरा के लेके आई बाटी, तब बताई थे तुहें। जाओ, जाओ, जेका गोहरा के लेके आओ, को गोहराई लियो। हम केहू डराई तराई नाई है। करे कलुआ, ते काहे वका परेशान करत है? वकर भाईवा कहूँ जान पाए ना, तो हथवा गड़वा तोहार तूर देई हो, जान लियो। जौन तू हरदम देख देख ओका गाना गावत हो। तू नाई जानती बड़की अम्मा, वका हम उकसाई ला, ओकरे बाद में चढ़ाई ला, तबे तो उ तड़क भड़क होई तबे तो ओकरे घरवाले जनिहैं कि कल्लू और फुलगेना प्यार करत हिन, तबे तो हमार सदिया बियाहवा होई, बातचीत करिहैं। जब कुल गाँव में सब जान जाई कि हाँ, कल्लू के और फुलगेना के प्रेम कहानी चलत बा, तब यहर वहर कहूँ हेरिहैं, शादी मिलबे नाहीं करी। मजबूरी में आई के कहिहैं कल्लू से कराई दे बियाहवा। यकरे नाते हम कुल करीला, जानियो। मान गए सारे, ते केतना हरामी आदमी है। एक एक मिनट के साला से बनाए रहत है प्लानिंग कि काव होई, एकरे आगे काव नाई होई। ई तो सारे हमहू से आगे निकरि गए। अइसन है बड़के बप्पा ना, एक ठो कहावत नाई है, सुने हो कि नाई? गुरु गुरुए रह गए, चेला शक्कर होइ गए। तो गुरु तू हमार रहे हो, लेकिन अब हम ही आगे निकरि गए, तो अब तू का करो? तो उ कहावत सही होइ गा है, जानो? लेकिन बेटा, जौने दिन लात जूता खाबो ना, वह दिन गुरु जी के याद आई तुहें। तू पहिले घरा चलो, तब तोहार हम बताई थई। जौन तोहार बहुत इश्क मोहब्बत है, शायद बहुत चलत बा तोहार, तोहरो बात कुछ सुनात बा, जानो? तू कम नाई हो। अब यार हम काव करेन है, हम तो कलुआ के समझाई थे कि भैया देख, इश्क मोहब्बत में कुछ परा नाई है, जाने, कुछ बाय नाई, बर्बाद होइ जाबो, मिट जाबो। अच्छे अच्छे बर्बाद होइ गइन, जैसे हमहीं तोहरे इश्क में बर्बाद होइ गए है। देखो, कहियो साड़ी लावे के है, कहियो झुमका लावे के है, कहियो बिंदिया लावे के है, कहियो नाकी में के नथुनी लावे के है, कहियो टिकुली लावे के है, कहियो लिपस्टिक लावे के है। तोहार सौकवे सिंगार करत करत हमार आधा देह ओराइ गए। हम तो बर्बाद होइ चुका है, तोहसे बियाह होइ गए हमार, हम तो एकदम मिट गएन, बर्बाद होइ गएन। भैया, अगर अइसन बात है, बड़के बप्पा बर्बाद होइ गए, तो साला हम जिंदगी भर रंडुए रह जाबे, लेकिन बियाह नाई करब, जान लियो। बिना बियाहे के रहबे उ ठीक है, लेकिन हम्मे ई कुल चीज बर्दाश्त नाई है, हमरे बस की बात नाई है बियाह करब। अब हम बियाहे नाई करब, हमहू ठाने लिहन है कि बियाह तो नाई करब। बहुत सही बेटा निर्णय तू लिहो है, और सही बात कही थई, बियाह हुआ करेउ ना, नहीं तो चक्कर में पड़ गयो ना, तो जिंदगी भर जैसे जेल काटे के पड़त है ना, वैसे काटे के पड़ी कल्लू, जान लियो। बिना बियाहे के रहो, चाहे जहाँ घूमो टहरो, केउ नाई पुछत्तर बाय, लेकिन बियाह कइ लिहो, तो समझ लियो खूंटा से बध गयो तू। फिर तो कहूँ तू जाए नाई सकते हो, भाग नाई सकते हो, जौन कहिहैं तवन लइके आवे के पड़ी। तब अइसन बात बा बड़के बप्पा ना, तो अब हम रंडुए रहब, लेकिन बियाह नाई करब।